मोनू भैया। हाँ भैया। बहिनिया के यार रिश्ता बहुत ढेर गयो, मिला ना है लेकिन। तो एक जने बताए बाटन, हो धौरहरा में रिश्ता बाटे, चल न हो देख लिया जाए, अगर पसंद आए तुरंते तय तमाम कर लेबे, अगर सार न पसंद आए लड़किया का उल्टा सीधा अगर होए तुरंते नहियाऊ देबे। चला ठीक, चला देख ठीक बा? चला। हाँ? ठीक, चला देख तो ये ठंडी निपटा दिया जाए, ओकरे बाद तब अपन सब किया जाए, बहिन आए भाई, पहले ओकर डकाइन दी जाए। जरूरी है यार भाई। हाँ? जरूरी भाई है। घरे की इज्जत आए भाई, चली जाए, फिर अपन सब बियाह करी जाए। ठीक है। फिर चला, असली फिर देखी जाए। चला देख ले। चला ठीक है, आओ फिर देखा जाए। आवा। आवा, रिश्ता तक, रिश्ता अगर जम गया ठीक है, अगर लड़किया करच्चो करिए कब्बर होए, हाँ। तो जान ला फिर इनकार कर दिए ना। ठीक बा। अपन बहिन देखा इतना सुंदर है और लड़किया करी कब्बर ना चाहिए, एकदम स्मार्ट लड़किया चाहिए। ठीक। लड़किया सार कमाता होए, पढ़े लिखे कम होए तब ठीक बा ना, ठीक है। लेकिन सार कमात होए ठीक है, फिर तब शादी पक्का कर लिया जाए। ठीक है। भैया। हाँ भैया, बोला। ई नन्हे घरा कहाँ है? भैया, बस वैसे जाए, ओके बाद बाएं साइड मुड़ जाए, फिर वैसे पहुँच जाबा। नन्हे यादव के? हाँ, हाँ भैया, बा। अच्छा, सुने उनका हियाँ कोई लड़किया बा का? हाँ, बाटेन तो। हाँ, ठीक ठाक लड़कियो बा? ठीक बा, दिल्ली कमात बहुत पैसा। अच्छा। हाँ। मतलब रिश्ता तय हो जाए? बिल्कुल, बहुत ठीक है बा, और गोरायम ठीक बा, हीरो है। पियत उयत ना ज्यादा? नहीं। हाँ। हाँ, पियत ना है। चला बस भाई। वैसे जाए, वैसे पहुँच जाए। करे छोड़ दी कइल पढ़ाई, होला। क्या करते हैं? कुछ नहीं जानता यार, ताश खेले जगह है तो यार मिलत ना है, ब्याह करता हूँ यार, सोची कहाँ खेल जाए यार। का? बाबू हेरत हन, घरे रिश्ता वाले आई हैं। नहीं। हाँ। पक्का बताए भैया? हाँ, पक्का। पक्का? हाँ, कसम से? कसम से। रुको तो जाके देखिए आप। क्या देखा? बोल दो कहीं। पहुँच गए लागत बाटे। ए दादा, हाँ, नन्हे यादव, नन्हे यादव घर ये है? हाँ बचवा, ये है, का बात है? कुछ ना, थोड़ा एक ठे बात रहा, ये आपके घर में ये कुल लड़किया रहा, का हाल, वो देखे आई यही। हाँ, बाटेन तो। हाँ, तो जय राम दादा। जय राम, जय राम। और? तो और सब बढ़िया है? तो वही लड़कियों के चक्कर में आए रहे, तो वही शादी के रिश्ता रहा, हम कहे बताए नहीं जने, कहें चला जा, लड़कियो ठीक ठाक बा, पढ़े लिखे बा, कमात धमात है। हाँ, कमा, ट्रक चलावत है, 50,000 महीने पावत है। तब तो बहुत अच्छी बात है। कौनो नशा पत्ती उत्ती ना करते? नहीं, हमार बचवा नशा पत्ती कौनो नहीं करत। तब बहुत है, तब मान लो रिश्ता पक्का हो सकत है। हाँ? तब रिश्ता ठीक है। तब ठीक है। पहले एक दिन लड़कियों देख लेवा जाए। हाँ, लड़कियों देख, लड़कियों बलवाए देते हैं, देख ले तो फिर। पानी उनी रुक जा। हाँ, पानी उनी मंगवा दे, रिश्तो देख ले, बलवाए दे लड़कियों। यार, पानी मंगाओ यार, पियास लाग बा। रुक जा भैया, जानते बहुत दूर मा बचवा आया है। आ बचवा। ले बाबू। हाँ, धई दे। ले बाबू। ई का लेके आ, चाय लेके आ, जा, पहले मीठा पानी लेके आ, चाय। रिश्तेदार हैं, मीठा बढ़िया लिए। एक बार ना समझ आ, लेके जा। बाबू, लेके आ, जा, जा। एक धई दी बाबू। हाँ, पानी मीठा लेके ठीक बाबू, लेके आओ। बुढ़वा एकदम सही लागत है यार, संस्कार लड़के एकदम बुढ़वा बाटे ठीक ठाक देखा। देवता मारा तो अपने लड़के। अउ बाटा भले बचवा? बस सब ठीक है सब। दादा नमस्ते। खुश रहा बचवा, और बाटा भले? बैठे, बैठे, बैठे। बगल हो जा, बैठे। साइड हो जा। हमारे रिश्तेदार हैं। अच्छा, अच्छा। हमरे पुरुष बेटवा। तो हमें पनिया आए नहीं आए भाई। बस आते ही होए। पनिया। वो आ ये बचवा, अरे माँ बचवा बहुत तेज, मारी सबसे बड़का बचवा है। अच्छा, ले बाबू। बचवा जा, एक गिलास और लेके आओ, एक जने और आ गए। ठीक बाबू, लेके आओ। जा। ले बाबू, धई दे। बैठे हैं, बैठो। पानी पी ले आप। अरे अब बुजुर्ग है ना, आप पहले पी ले आप। अरे ना, ना, अरे तू सब रे हम पिए रहे, ला पिए, ला भैया। मिठो ले लीजिए। भाई पी ले, नवीन भाई। ले भैया, इनका जानता है? नहीं। बुआ के बेटवा है। हाँ, कब आएन बाबू ये? अबे आएन, गए रहेन वहीं बजा पट्टी ने। अच्छा। हाँ। और भैया बाटा भले? एकदम भैया भले बाटी। चला भैया सही। आराम है पहले से। चला। त बाबूजी, ले लिए। पानी उनी सब होइ गयो, पी उ ले ही। हाँ, बोला। त अब कार्यक्रम आगे बढ़ावें। हाँ। अब वो लड़कियों को थोड़ा दिखाई देते हैं। बस आवते ही हो, रुक जा, बस, बस। हाँ, ला बच्चा, एक बार दही, और भैया बुलाया है ना? ठीक बाबू, टाइम बहुत कम है, बेटा को बुलाया, ठीक बाबू, देख लिया जाए बस। हाँ। ठीक है। जल्दी चले, मेला आ जाता है। ठीक है। हो बाबू, तुहें हेरत हन भैया। हाँ, सुने यार। ये का करत है? ऐसे बैठे आए हैं दुकान ने। हाँ, मनई आई हैं दुई ठे, जा जल्दी बुलाएन बाबू, अर्जेंट काम बा। आज बियाह हो जाए। हाँ भैया, आई हैं। हाँ, हो जाए, हो जाए, चला। बुलाए ना? हाँ, बुलाए ना, चला। देखो, सही लगता है, हाँ, एकदम सही लगता है भैया, चला जल्दी से। हाँ, चला जल्दी से भैया, आओ बाबू, हाँ, चला जल्दी से। सब खराब ना लगता है? हाँ, एकदम नंबर एक लगता है भाई। ये पकड़ा मोरी तो, चलिए। चला, हाँ, चला भैया। चल रे। सही लागत है ना? हाँ भैया, एकदम सही लागत है। चल, सही देखी। दुई मनई आई है ना, और हुआँ का आई है ना जने। कहाँ के? अपने बाबू के परिचय का है ना जने। नहीं। हाँ। चलिए देखी थे। चला। चला, चल देखी। एकदम मस्त लागत है भैया तू। चली। भाई, हमार बचौना ना आए ना, रुक जा, हम जाते लिया क्या है। बैठे रहा भैया। चला बाबू, ये लिया क्या है भैया के? भैया आवत है। लेट होता है, वहीं आ गया। कब भाई क्या आई है ना सबे? ठीक है। और भैया? ठीक है। और बाबू? और बड़का भैया? ठीक बात है। हम आवत हैं। तू कहाँ एप्पे बैठी, एप्पे क्या मारता बाबू? ये हम बैठे कि तू बैठे बाबू? चलो, तू बैठे ना। हाँ, तू यहाँ बैठे। बैठे बाबू। बैठे। बैठे बाबू। तू बैठ, अबे ये हाँ बाबू, बैठे। हाँ, ये है लड़के भैया। तो भैया का करत है ना? काम करी। काम करी। काम तुम्हारा करते, कौन काम करत है ना? हाइड्रोलिक काम होता। हाइड्रोलिक काम। अच्छा, कब तक पढ़े हैं? High school. High school. अच्छा, हाई स्कूल कहाँ, कौन शहर रहा थे? मुंबई। मुंबई। अच्छा, ठीक है। वो कमा लगभग कई साल को बा? 20 साल। 20 साल। यार, एकदम सही दिखात बाटे। भाई, दिखात तो बा यार। को भाई, कुछ नशा पत्ती ना करते? ना भैया, नशा पत्ती ना के, सीधा साधारण लड़के आए, बोले चाले में ठीक 50,000 महीने पगार कमात भैया, माँ बच्चा। अरे भैया, रच के, ए भैया, थोड़ा रच के, दुई कदम रच, चल दिखाए रच के। चल के बचवा टाइट होई के। आवा। लड़कियों तो एकदम फिट तो बात का कही यार रिश्ता। भैया, कौनो मांग उंग त नाई बे भाई, बहुत गरीब है। नाई मांगो नाई, जौन सब देत हैं, दे दे हुए। सब तो भैया बहुत मांगत है, नगद मांगत है, चार चक्का गाड़ी, दो चक्का का आम बात होई भैया, हमार हैसियत उतना तो माने लड़की, लेकिन एक नंबर के हमार बहिन है। अब जैसे आप सब कहाँ है। चला, जौन बाबू से बतला ले, हम का बताई अब, हमें तो चार चक्का चाहिए बस। चार चक्का। चार चक्का भैया न मिले, तो का एक दो चक्का और 50,000 रुपये मिल जाए बस। ये के हैं? अरे, हमारे भाई, हमारे बड़के भाई है। इनके शांत रहे ने। अरे, ऐसे बोल जाते ऐसे राजू। बड़े से जवान लड़ाई जाते बे। हाँ, बतलाएं, आप बतलाएं ना, आप बुजुर्ग हैं ना, हमसे क्या बोलवा? बाबू, तू बतिया। भैया। हाँ भैया। लड़की कब देखल, हम सब आए देख लिए। लड़की का है, मोबाइल भेज दे। अच्छा। हाँ बाबू, मोबाइल मंगा ले व्हाट्सएप पे। देख ले ना। हाँ, देख तो ले बाटी। जाई? जाए और का करे? जा, जा तू। हो जाए बाबू। ना, एक लड़कवा सार बड़ा देता, उल्टा सीधा बोलत सरवा। यार, बहुत लागत यार, लड़के ठीक ना इन्हें। बुढ़वा भले बखाना तो, लेकिन लड़के ठीक तो ना लागत। यार, हो लागत यार। का कही यार, कैंसिल होई क्या? चला, देख ले जा बे। सर, फटा फटा पैंट पहले, पैंट लागत बा, का तो बहुत हाँकत, डिंग डांग हाँकत जाता है। चला, देख ले दे। पर जुल्फी उल्फी देखता, कैसी जुल्फी पता है बाटे। हाँ, देखत है। ए भैया, ए, का बुनबुनाता है यार? कुछ नहीं, मतलब, वही ठीक बने। लड़कियों एक नंबर का है। हाँ। लड़कियों में अच्छी कमी नहीं है, वही हम सब अपन चर्चा करते ही, बहनिया के और लड़कियों एकदम जोड़ी फिट है। ठीक है, तो लड़कियों सारे लेकिन पैंटो तो एकदम फाट रहा है यार। एक काम करे जानता है? छुछेरा है, छुछेरा है, कहा तो वही देखता लप्पा से मंगायन काव, लेता है काव, देखता कि नहीं? लागत बा, लेकिन एक काम करे जानता है? हाँ। चला घरे, अपने सबके दिखावा जाए बाबू के। हाँ। जैसे बढ़िया मतलब पसंद रहे तो कहिया, ना तो कौनो बात ही ना, नइया उठे। बता, अपने बुजुर्ग आदमी के सामने अपने सरवा बैठ गयो, लड़कियो सरवा। कौन संस्कार सिखाए हैं ना? तउने बुढ़वा बहुत हाँकत रहा यार। बुढ़वा बहुत हाँकत रहा, लेकिन देखता कुर्सी पे बैठ ले लप्पा से। हाँ। तो एक काम करा। हमका परिवार तो ठीक ना लागत, रिश्ता कैंसिल समझा, लेकिन देखा अब तू कहता, तू भाई फोन, बाबू चला बात कर लिया जाए। हाँ। हाँ, फिर का करिए, फोटो तो अब ऐसन कराए, हाँ भैया। तो नंबरवा आप कहो मोहन भैया। हाँ नवीन भाई। लड़कियो के भैयो कितना करिया बाटे ई। हाँ यार, देखात तो बा यार। कहे रे? हाँ? के कहे करियो? भैया आप के हैं? ए, रिश्तेदार से ऐसे बात करे चाहिए बे? बाबू ये कैसे कहा था ना हमसे? एक काम करना भाई, चला यार, ई परिवार ठीक ना है यार। हाँ? एकदम। देखा तो तुम कहता है मान तो लप्पा देता तो आई वो लप्पा। परिवार ठीक ना है यार। ए भैया, भाई, कहा था बाबू। हमार बचवा बहुत ज्यादा जिन बोला, कहाँ से आई है? अरे। आए, आए तो यार, रिश्ता देखे यार, ऐसे उल्टा सीधा बोल भाई आजू। ज्यादा जिन बोला कहा था ही। जानता है भाई, मोनू भाई। एक काम कर, चला यार, ये लिस्ट तू कर ना है। चला। ए भैया, ए, रुक जा, ए भैया। चला यार, ये लिस्ट ना। ए भैया। ए, ए। तो ये सब ये ना। बड़ा हरामी दिखाते हैं, देता था, यार, रास्ता ही नहीं करेगा भाई। किसान संस्कार रच्चू बाटी देता, साला अच्छा ना है। करिए कहते मान सरों देता, अब सुन लड़ ये बतावा। तू करिए काहे क्या यार, काहे के ओकर सामने करियो का बात बोले ना यार भाई। का, हम तो आराम बोले। तोहरे नाते सारे का बेटौना का कैंसिल हो गया। अरे रिश्तेदारी। बाबू, मैं करियो का करिए कैसे है? तू हाँ, करिए बाबू कहे ना। जैसे बता भाई, कह रहा करिए ना है। और जा बाबू, तू कहा था, जा। चला, अब भाई तोरे बड़का भैया बताई। इन बताया बाबू ने बोली ही है मैं। बचवा। का बाबू? रिश्तवा तो कैंसिल होई है। कैसे? ई करियोवा झगड़ा कैले है। ई? हाँ, हाँ। करे तैरे, ये अपन बिया कैले, मार कैसे करा दे? नहीं भैया, मार, मार। नहीं भैया, ए भैया, ई करियोवा जब तक जिंदा रहे ना, मार बिया ना हो दे। हाँ, मार भैया, ना हो दे। ए भैया, नहीं, ना हो दे। नहीं भैया। ना हो दे। नहीं। ना हो दे करियोवा। ना हो दे। बाबू देखा, मारत है बाबू। ज्यादा जी मार, ज्यादा ना। हाँ, बस। डरा नहीं नाचा छमा छम मैडम जी, प्रतापगढ़ के हम।